बहिनी, बहुत दिन से सब जनी इंतजार करत रहत गऊ या रहत गया सब जने कि तिउराइन ठकुराइन की कहानी कहाँ तक पहुँची। अब देखा, समस्या तो बहुत बाटे, लेकिन यह समस्या में ई बताउब जरूरी बाटे कि हमरे तिवारी का समस्या चलती है। बहुत जने इतना कमेंट करत गया कि तिवारी यहाँ कहाँ तोहरे खोंखत खांसत परा हथिन का जनी कहाँ। लेकिन सरकार हमरे तिवारी क कमर देहस तोड़ बहिनी। अब का करबू, यह लॉकडाउन में तिवारी नहीं, न जानी कितना जने मनई के रोजगार छीन उठा। बाहर से दौड़ के अपने शहर में आएन, बेचारे चाट फुल्की की दुकान खोल लेहेन। एक से एक बड़ा बड़ा काम करे वाले फर्नीचर के दुकान खोले हैं। एक जनी बहिनी हमरे मिली रही ना, आज कहत रही नहीं कि कतौ स्कूल खोले रही, उनकर स्कूल का बंद, और वह फर्नीचर के दुकान खोले हैं। कहत रही ना, अपन घर बनवावत है, फर्नीचरवा हमरे हियाँ से ले जाओ। सोचा, ऐसन स्थिति आइ गए बाटे। सरकार कहत है, हमें लगे पैसा ही नहीं बाटे, लेकिन तोहार से एक इच्छा बड़ी रही कि तिवारी कहाँ है ना, तो रुका, तिवारी के बुलावत है। हे तिवारी, सुना तो, कहाँ बाट्या? देखा, आवत होइहैं। का हो तिउराइन? बतावा। का होई गवा? का होई गे बाटे? जौन करबे उहे होए, और का? तू काहे ली रूसी हते ना हमसे? रूठी बाटी, कोनो काम धाम करबे घरे, ऐसे परा रहत है। मनई देखा तोहरे बरे का का कहत है। देखा देखा इतना चल रहा है, कोरोना फोरोना बतावत हिन, मन के बैठे पड़त है ना घरवा में। तो बैठे के परे, कोनो काम धाम करबे, कैसे बैठे रहबे? तो काम धाम करे के लिए भैया हम लोग के नौकरी दिलवाए चाहिए, सरकार नौकरी कहाँ दे रही है? देखा तो, जाई थी नौकरी मांगे के लिए, नौकरी देते नहीं, का करबे? और तू तो कहे रहा इलाहाबाद में कोनो दुकान खोलबे? खोले कहे रहेंगा, खोले के लिए पैसा हो चाहिए, उनके पैसा आए नहीं ना, कहाँ से खोला जाए बतावा? तू इतना गुस्सा रहती दिन भर। नाही, हम ऐसे गुस्सा रहब। अब जावत है, हम पता करी है तीन चार जगह की दुकान खोले के लिए पता करा जाता है, कहीं ना कहीं तो खोला जाए दुकान। लेकिन ई बतावा, इतनी समस्या ई सरकार ई कई देहे बाटे, अब एकर निदान कैसे होए बतावा, कैसे चले जिंदगी? अभी सरकार जाने, तोहसे का मतलब है? अरे हमसे मतलब नहीं बाटे, लड़किया बच्चा जौन पैदा करके चार ठे रखे हुआ के संभारे? करे के लिए ना दुकान में खोला जा रहा है, नहीं तो खोला जाता है कि चला जी कहीं भी दुकान खोल लिया जी, कहीं देखा जा रहा है, पैसा है नहीं ना, सरकार पैसा दे कुछ तो हम लोग सोची आगे कुछ। अब मनई काव कहत रहे ने कि तिवारी का जनी कहाँ गायब होइ गया। हाँ। तबीयत उनकर खराब है। बतावा, थोड़ा सर्दी खांसी लग गवा रहा, 14 दिन के सरकार हमका बोले रहिन कि अंदर रहो। तो 14 दिन तू हमरे लगे नहीं आया फिर? तो यही तो नहीं छुअत रहे ना, तो का भी हो जी, तो का मतलब कि हम बैठे रही लइके? अब तो लिए परेशान रहबे तो फिर कहाँ से इतना पैसा करे? बीबी बच्चा हमार सब देखे, कौन देखी? सरकार देखी? और बीबी है का तोरे कोनो? नहीं तो हाँ। नहीं, और बीबी बा? नहीं, कोनो नहीं। नहीं तो का कहे बीबी बच्चा? मतलब तो का बोले थी और अपने बच्चन के बोला तो थी। बच्चा के बोला था तो काहे कहे कि और बीबी बच्चा कौन देखी? हम ही तो हैं, और कौन है? और मोर बच्चो और कौन है? तू बाहरे राखे रहा, राखे रहा बाहरे। बाहरे काहे ले रहे हो? राखा वही बरे 14 दिन। हमरे लगे 14 दिन नहीं निचकाने ने, तो कतौ तो निचकान रहा होबे 14 दिन। 14 दिन तो अंदर कमरा में पैक रहे ना, तुम्हारे सामने तो तुम्हें हमारे सामने नहीं पैक रहे। देत रहे, तहूँ तो देत रहे। हाँ, लेकिन कहाँ घुसरे देत रहे भीतरे में? घुसरे ही लिए तो मना किया कर रहा है ना कि नहीं। लाए के बेटवा दई देस मोबाइल, वही में जुटा रहा, दिन में जुटा रहा। अब का किया जाए, अब तो वीडियो फीडियो देखे लगे थे। अब आजकल लड़कन देखा तो कितना बढ़िया बढ़िया वीडियो बना के डाला थी। ई बतावा, इलाहाबदिया कहाँ से इतना सीख ले है? हाँ? इलाहाबदिया बोले कहाँ से? चले गए रहे ना थोड़ा सा, इलाहाबाद में रहे कई दिन तक, फिर ओके बाद का के। अरे तो वह तो बुजरी सबत हमार होए इलाहाबाद के, वहीं बैठत हो वही लगे, हमरे लगे कभो निचकानू। कौनो हमका मिली नहीं वहाँ के। मैं मिली काहे न होए? अरे गदेल पैदा करे के रहा तब आया तिउराइन के लगे। हाँ। ओकरे बाद तो घूमे जिंदगी में वहीं। नहीं, ऐसा कुछ नहीं ना हो। यह करबे भैया तू। ऐसा कुछ नहीं है, तो कल लेके चले दिखा जो दिए रहे ना कि देख लो जल के। हमका नहीं देखे के बाटे अब। अब इतनी समस्या बाटे, कुछ काम धरे करे के होए तो करा, और नहीं तो जान ला कि इस जिंदगी चल ना पाए। अब देखा, देखो, तीन चार दुकान देखा गा है, कौनो दुकान खोल लिया जाए, चल के वहाँ काम किया जाए। तो हम का करे दुकानिया? तू हमारे संग बैठबा ना। का बैठब? बातचीत कौन से होई वहाँ पे? अच्छा। अकेले रहे के और जौन बहरवा वाली राखे बाटे? बहरवा वाली तो बहरवा रहती ना, उससे का मतलब हम लोग से? भाई, वो तो अलग है हम लोग के ना। वो अलग मैटर है। और का? अलग चलता है तोहार अलग मतलब? चलत ना ना। हाँ। अलग रखा गा हो का? काहे रखे है? काहे कि का बताई, अब तुमसे नहीं मिलवा सकी ना, भेंट नहीं करवा सकी कुछ, कमे ज्यादा भेंट रख सकी। यही बरे नहीं आवत रहे है, यही बरे नहीं आवत रहे है, तोरे कोरोना भरा है। कोरोना रहा। नहीं, तोरे कोरोना रहा। अरे वो तो फेसबुकवा आजकल नहीं चला है, नवा नवा चीज, वही चलाए लगे रहो, मैं मिल गए, का करे आज? ये 14 दिन में 14 मेहरारू फंसाए है। 14 मेहरारू कहाँ से फंसाए? फंसाए है ये है। ना। अरे का बोलत हिनगा, आजकल मित्रता पित्रता बढ़ाए लगी है ना थोड़ा से। अब जाना तो दुकानदारी यही उम्र में तोहरे मित्रता के चस्का लागे? अरे दुकान यही उम्र में हमसे तो कभो मित्रता नहीं करे है। अरे देखा तो दुकानदारी करत है, वो लोग पैसा वैसा वहीं से तो आई ना, कहाँ से? अब दोस्ती यारी ना हुई हम लोग के तो कैसे चली काम? बियाह के पहले हमका कभो देखे रहे है? कहा, नहीं देखे रहे तभे तो अब देखे थे, दिन भर तुमका बैठ के देखे थे भाई घर में। दिन पे देखत है। 6 महीना सरकार बोल दिन के बैठ के घरवा में देखा तो तुमका नहीं देखा था 6 महीना तक। हमका देखे? और का? हमका देखे? काहे, केका देखा था फिर? पूरा 6 महीना तुम्हारे जाए जा, सब मनई कहत रहे नहीं ना, हम तो पहले में बताए चुका रहे तोका से कि एक नंबर के बहिपार मनई बा तेवरिया हमार। दिन में बैठे कौनो न काम न धाम, अब देख ला, काम धाम करे के बरे इनका बुलाए ही, काम धाम से ज्यादा इनका मेहरारू की चिंता बा कि इनकरे दुकानी पे चार मेहरारू आके बैठे, मजलिस लगावे, तब इनका नीक लागे। काम धाम सही है। अब देखो सरकार कहा कि अब जाओ तो यहाँ से तुम रजिस्ट्रेशन करवाओ, रजिस्ट्रेशन करवाओ। अब बड़ा पसीना होता है 1 घंटा। काहे गर्मियान है? गर्मियान है, बहुत गर्मी है ना। काहे का? पोछ ले। दवाई चलत ही ना थोड़ा। केथा के दवाई? कोरोना वाली। तोहरे? और? बाबा, और का? तो काहे में लगा बैठा है? 14 दिन पूरा हो गया। नहीं तो हमारे पूरा हो गया है। ओकरे बाद भी चलना जरूरी है ना, कहे रही अरे सरकार। तोहरे ही पसीना हमका सब पता है कि तू कहाँ से जौन है कूद के आवता है। कहाँ से आवता है? अरे जौन करा, अब हमसे तो छुपउबे, हमसे छुपउबे। इतना पसीना, मेहनत के कमाई रहती ना। 21 साल से तुहिन के भोगे ही, अब हमसे तू जौन है हमका गुण सिखावता है तू। मेहनत के पसीना है, तो का कैसे तो बताई? कहाँ मेहनत ये करे? दिन भर कहीं कहीं जहाँ मेहनत करे के बा, पहले जाके हुआँ करा। कुछ काम धाम शुरू करा, अनाए खाए के बरे मरत है घर पूरा। अब करा जाई काम धाम, देखा थी पता तो कहाँ खोलबा? केथा दुकनिया खोलबा? हाँ, इलाहाबादवा में खोलब, कहीं पे एक जगह देख रहे हैं दुकान, वहीं खोलब दुकान जाके। नहीं तो केथा दुकनिया का करबा? इलेक्ट्रॉनिक की दुकान सोच रहे कर लिया जाए। इलेक्ट्रॉनिक? खेती बाड़ी में कुछ रखा नहीं ना अपन, देखो तो। अरे, खेती बाड़ी में देखा तेवारी, इतना बोवाए रहे, अब जानता है, पैसा सैसा थोड़ा भेजा, खेते ओते में बाड़ा लगवावा जाए, फेंसिंग करावा जाए, नहीं तो जौन है सब साँड़ देखा नरक कई देहे हैं। ठकुरो मुखिया बहुत नरक कई देहे रहन हैं। अब भैया तुहूँ से अगर कौनो ऐसे समस्या बाटे तो देखा, जब तक सरकार ऐसे नियम बनाई देहे बाटे, जब तक सब जने विरोध न करबे, तब तक कुछ होई धई पाए ना। साँड़ सब चल जइहैं। एक तो खेती के न जानी कौन कौन भैया नियम लावत हैं। अगर खेती के यही नियम लावे कि खेती की सुरक्षा करावे सरकार। पता है, अपने मौसा जो रहेन, उनका कोरोना हो गवा रहन। कब? अरे, अरे, हम सुने, सुना तिवारी, हम तो कहत रहे कि उनके भा रहा कोरोना, लेकिन डॉक्टर भी सुने अरे, गए रहे घूमे के लिए गाड़ी से। अब गिर गई, गिरे के बाद उनका लग गया चोट पैर में। लगे के बाद जब लई गवा अस्पताल हम लोग तो कहिन ऑपरेशन हुई। ऑपरेशन करवावा गा। ऑपरेशन करवाए के बाद बताइन कि भैया इनका घर में रखा। हम लोग घर में रखे रहे कई दिन तक। कई दिन रखे के बाद इनका फिर लेके गए अस्पताल। फिर? कहिन इनकी तबीयत खराब होए लगी, पता नहीं कैसे, बुखार उखार चढ़े लगा रहा। बनारस वाले? हाँ, बनारस वाले। फिर कहा जाए, अच्छा, ले चलो इनके डॉक्टर चेकअप करवा दिया जाए। तो चेकअप करावा गा तो कोरोना निकल आवा। अच्छा। पहले हम लोग जौन अस्पताल में भर्ती किए रहे, ओमे तो वहाँ ले जाए के लिए ना ले जात रहे भैया, कई धांधली हुई बिचुआ में। कई तो एम्बुलेंस वाले और कार वाले, हॉस्पिटल वाले सब मिले रहे एक दूसर से, उनका फोन करके बतावा गा कि भाई, और सरकार के हम लोग, सरकारी जो एम्बुलेंस होती है 108 वाली, उनमें फोन किया कि भैया तुम आ जाइए। कहा दिन हम पर सरकार प्राइवेट हॉस्पिटल में नहीं जाते हैं पेशेंट लेने। हम लोग क्या भैया, चलिए हम बाहर लाके खड़ा कर देते हैं। यही में चला गए बेचारू, नहीं का जिंदगी बचत ना उनका। और का? हमरे साढ़ू क हाल बतावत हैं, हमरे साढ़ू क हाल बतावत हैं। आए बेचारू के जौन है अस्पताले में लई गएन, कहेन कोरोना बन करे। अउ न तो ओकरे छींक, न तो ओकरे खांसी कुछ हो। गोड़ टूट, उनका बताए देन कोरोना, ओकरे बाद बेचारू के देखा हुआ अस्पताले में मर गएन। ऐसे से न जाने कितना मनई के मौत हुई जात बा भैया। 7 दिन के अंदर बतावा रिपोर्ट दे दीन उनका निगेटिव। अब बतावा कैसे? अब तो कहा ना केसवो खूब घटतिया है। हाँ, अब तो घटे लगे हैं सबके, सब अब तो केस घटतिया है। का जानी घटावत है, घटतिया है। हाँ, और घटावत हैं अपने से लगत है। अपने घटावत हैं, अपने खेल करे हैं, जौन अपने करे भैया। हमरे तो समझ उमझ में आए ना आए। हमरे आसपास बहुत जने जुकाम बुखार पकड़े, हम तो कहे अस्पताल के मुँह देखू जिन। बहुत दिक्कत होए तब करू। हमरे कई दिन तक हम तुमका बतावा ने, फिर कई दिन, 14 दिन तक रख दो अंदर, फिर 14 दिन तक चलो हम नहीं, 14 दिन हम कम खटे तोहरे पीछे। ले जावत रहो उठाए के, तो तुम मना करत रहो कि ना ले जाओ। ना तो काहे ले जाए दी हम? हाँ, वही। उन्हें एक तरह चल बसते तो। वही लिए तो वहाँ पे ले जाके पता नहीं का कर रहे हैं। राँड़ हुई टहरी चारों ओर हम। वही नहीं, हाँ, तू ही कराइए यहाँ। चला बहिनी, कोनो दिक्कत नहीं बे, तिवारी तू सब देख लेत गया। अब तिवारी के जौन है काम धाम शुरू कराइए यहाँ, कुछ काम धाम करे, चार गदेल हाँ तिवारी के। गदेले पैदा करे के बरे हमें लगे आन, बाकी ते अपन बाहरे हरे मुँह उठा टहरत हन। अब उसी कोनो दिक्कत नहीं बा, तिवारी के दर्शन कर लेत गऊ। अगले कोनो कार्यक्रम में फिर तोहका से एक दूसरे जने से मिलवाऊ, ठीक बाटे? चली फिर, अब जा, जा, काम हेरा। चला, अच्छा, चली दी, हाँ। काम हेरा। यही पता करी कुछ, हाँ, कुछ पता कर ले थोड़ा सा तनिक, फिर उसके बाद। तो इतना गुस्सा ना रहा। ना, हम गुस्सा ना रहब, जा। जब तक काम न शुरू करबे, हम गुस्सा नहीं रहब। चला, हम जल्दी से काम शुरू करब, तोका फिर बुलाई थी, ठीक है? का करबू? हम इलाहाबाद जाई थी, इलाहाबाद में जाए काम पता करी थी, फिर तोका बुलाब वहाँ पे, ठीक? हमका? हाँ। इलाहाबाद? अउ का? अबे तक के रहत साथे? कोनो न रहत रहन, अब जाके पता करे पड़त है ना, तोका वहाँ ले जाके कहाँ रखब गा? ऐसे गली गली घुमाबे का? वहाँ देखा तो इतना महंगाई वहाँ पे भी करे है सरकार, का करा जाए? जा, चला जा, अब मेल्हा जिन हमसे बहुत तू। हाँ, सामने रहत है तबे तोहरे ऐसन बात सूझत है। यहू उम्र में तोहरे शर्म नहीं लगे, जा भागा। चला, अच्छा, चली थी। जा, जा। फिर हम आए के तुम्हें फोन करब वहाँ से, तू आवा हमारे पास, ठीक है, टिकट कटाए दे हमार। लड़का के फोन कर देब अपन, हाँ? टिकट कटाए दे, हम चली आउब ट्रेन में बैठ के। ठीक बा, चली। जा, जा।